बच्चा, हमसे झूठ बोलबू ना, जवन तमाचा मारब ना, गाल लाल हो जाता हर वहाँ। मारा, मारा तू। ऐसे फट से लगा देबे, सही हो जाबू। देख ले बाबू, देखा। देखा कैसे बुढ़ऊ, ज्यादा जिन बोला। लजात नहीं बुढ़ऊ के? नहीं, नहीं लजात ही। हे बूढ़ा। का हो पतोहू? चला खाना बनवा। भुखाई गऊ? और का, हम भुखाई गए, हमरे पेट में चूहा कूदत बा। तो चूहे वाले मारे वाली दवाई मंगा ले हो तू। ज्यादा उल्टा जिन बोला, झोंटो दे को ना देबे। अच्छा, जात ही, रोबा जिन। हाँ, जा। अपना मलकियाना जतावत ही, सास चले काम करे। और का, रोज जैसे करत रहो वैसे करे, दहेजवा काहे के लहू तब? आय मार दहेजवा दे दीन हो की? हाँ, दे दीन हो की करता हो। एक आध दिन तुहू बनाई लेवा करा, रोज ही हम बनाई खाना। नहीं, हम ना बनउबई। अरे हाथ ना बटाई सकती, तोरे दया नाहीं आवत रच के। नहीं, हमरे दया नाहीं आवत। उठा, चला खाना बनवा। ए बहिनी, जब ले उठब ना तब ले तू खाए ले, जब करो एक हमका। जाता ही। जा। का हो मालकिन, अबे सैरा नाहीं ने? अरे धोवत ही। धोवत ही। जल्दी जल्दी धो, हमार मूड़ उड़ मीजइ के बा। मूड़ कहते गटई मीज देत है। और ई कुल सैराता ही नाहीं ना भाई, कुल काम बाकी बाटे, एक कई कपड़ा लेके बैठी है हुआ भाई। ला धोवाई ले ला। का कहू? धोवाई ले। अब हमारे भी कपड़ा हो गए ना 2 घंटा। धोवाई ले। जल्दी जल्दी धोवा। जल्दी जल्दी धोवा। धोवत ही मशीन ना हो जावे। चीनी कचरत हिन बैठ के। ई कहाँ चीनिया बाटे ही है? कहाँ चीनिया बे, का लेके बैठी हो? अरे कपड़ा लाइक धर देबो दुई बाल्टी, सोडा साबुन के ख्याल ना रहे। हम तो जानी तोर हथवा ही सोडा साबुन है। हमार हथवा सोडा साबुन है, ला तुम धोई दे। धोई दे। ला। अब हम मारब ना, धोवे चलता ही ना माई हो। तहरे मुँह कहत बाटे। तहरे मुँह कहत बाटे। हम मजाके में बोले तो सही में कैली हन। हे, पूरा कपड़ा साफ होए के चाही। धोआई गया। ला बाल्टी ले चली, खंगार के डाल दे। हे, हे, ज्यादा चोटकाइले जिन धोवा। अच्छे धोवा थोड़ा। ना धो पाई आज हम कपड़ा वपड़ा, आवे दे बाबू के, आ तार शिकायत करब और कुटवा पकड़ दे। कौन बाबू? केस कवन बाबू? हमार बाबू। हमार बाबू, तोरे बाबू से हम डेराती और आती नहीं, बोलावा जा। जब जा बुला ले। बोलावा, चला तो अब्बे आवत है ही, बाबू का आवे दे। हाँ, आवे दे बाबू को बताउब, हम तोहको बताउब, तोरे बाबू को बताउब भाई। आज एक काम ना छुअब। काहे ना छुबू, कैसे ना छुबू? ना छुअब, तू ना ली लेता, हम ली लेता अकेले। और का, तू लीलत ना हो 10, 10 अढ़ाई गे? अरे बने के तू देत हूँ ना, हम बनवत ही त खात ही, जे बनाए त खाए, जे ना बनाए त ना खाए। काहे के ना खाए? हाँ, त और ना खाए। ना खाए। गोड़ धोए बैठी हन, कब बस कहा तई धोए ले, धोए ले, धो पहले कपड़ा धो। तू जा आवे दे बाबू के, जा तू अब्बे आवे दे बाबू के, तब तार शिकायत करी थी। हाँ, जात ही हम, हाँ, आवे दे बाबू के। तो कह दे भौजाई है नहीं, घाटा भरे बोले कह दे, एकदम बड़ बड़ बोलत रही। माई। का हुआ है? तै कहते हैं का दे भोजन न तै दे चाप दे मरिन जाती नहीं। अरे नाही बिटिया, अगर ऐसे करबू ना, उ चुड़ैल बन जाए, परेशान करे सबकी। है भैंसियो खाए खाए खाली मोटात है और काम करवावत है दीदी से। का करी बिटिया, बहुत परेशान हो गई। ओकर मलकियाना ऐसे चलत बा ना, जैसे लागत राजा बाबू बन के बैठी बे। अरे माई। एक नौकर बनाए। का हुआ है? किस तरह चाउर बनवत है? हम ना बनाई त के बनाई, बतावा? अरे भौजी ना यहीन? भौजी के देखता ही यार रोब ना मिलत बाटे, महारानी बनी यहीं घरे बैठी यहीं, सास ससुर के चिंता ही नहीं, यहीं काम करावत ही, बैलवन की नहीं खटवावत ही। तो ओकर कौनो फिक्र चिंता बा ना, तू ऐसी मेहरारू लाया जी ना तो मार दे थोबड़वे फाट जाए। अपने के फेर के लेके आई हो, मैं क्या कहता हूँ है? अत का करी, हमार जौने का वो बेटउआ बाटे, उ पगलाइ गे रहा, ओका देखते ही मान गोर के रही है। यही बिटिया पे तक हम ना की नहीं है, बिटिया। हाथ करबो जिन की है। हे मटकऊ। का हुआ रे? तोका काम नहीं करे के, खाली खाए खाए मोटाता है। हम काम करबै? काम करबै? ऐसा अखिया ली ना है, अखिया तक चाप दे। अरे ऐसे बोल जात भाई के, नहीं बोल जात बिटिया। ऐसे आहबै के हन। काती में आए के मार दे छोटकी के हम। अरे नहीं भाई, गदेला है, उ नहीं उतना ज्ञान बाटे, तू तो बरधा ऐसा, तू कुछ समझा करा। बोलत रहा बा जब देखा। समझत ना बाटे हम। हाँ, खेते बारे में काम करे, खाएंगे ना, खाए खाए मोटाता है। माई बिटिया बेटो का पंचायत होत बा। तोहार तो पंचायत नाई होत बाटे, बतियात हन, खाना मांगत हन, और का करत हन? हमरे पंचायत होत बा। और कब्बे से ओ छोटकाई ले चाउर बेन बेन खात हन, हम झूठा रखाबई। नहीं, तू भक्तियाना हो का? भक्तियाना करत हो? देखे भौजी, तोहरे बारे में कुछ ना होत, तोहरे बारे में यही होत बा, जानता हो। अरे एकदम बहुत बढ़िया तू काम करत हो, जान ले केहू काम करे देबे ना कर तू। हाँ, ना देती। मोटकऊ ऐसे एक घूसा मारो ना, मुँह में से खून फेंके लागे। कहती मैं एक हम मार देता रथी के। नाहीं, एका जिन छुआ जाना, एकर बाप है पुलिस। अबे कुछ कह देत लेबे करबा। काऊ है रे, काऊ? त बहुत मलिकाना झुटावत ही। और का झुटाउबे? पहले से हमरे काम करावत, मार दे चप्पल मुँह पे। मार, मार, करियंडा माई ऐसा ही। अरे। पहले माई। हे, हे, तू शांत रहा, बैठी रहा। जब करत हैं सब तो काहे के बोलत हो तू? माई, एका लड़े लड़े देते ही तुरंते झोटकी ऊपर फेंक देती जाए का। अरे नाही बेटवा, हाथो जिन लगावा, ई बड़ी घमंडी बाटे, देखत नाही है। हम इतनी बोलबे नहीं करी हम। हाँ, तू फरके रहा ना, अगर तू ऐसे बियाह शादी करबा तो फिर जाने रहा या। हम कहीं ना तो करते नहीं, इनकी नहीं। हाँ, तो करबो जिन की है। अबे मोरम ना मुँह जौन फूली में ना पचक जाए। अरे तू जा तो कहन बैठा, यही काऊ देखा आई हूँ। जा, हम जलते काम करत है। जात ही लप लप पूरा काम, और तू मत का भसियो, तू करवावा। चली जाओ, हम मार दे, का तो गुस्सा लगाओ हमरे तो। गुस्सा लगाओ हमरे तो। जात ही पूरा काम होए के चाहिए, और चटकाइलिए दोनों चबोता है। जा तू, काम हो जात बाटे, ये सब नौकर बसाए बाटू है, सब नौकर बन गए बाटेन है। ऐसे ए माई। का बहिनी? जा, हमरे बहिनी को लाग लेके आवा। तोहर बहिन दुबई गई हन, कहाँ जौन बोलाई के लाई? जा तो देख, ना, उचट देख माई, हम देखी कुल काम कई न पाओ, मेरा सेरारू वाला, हम बताई तब का करबा? खेते में हर न धवा? हर न, हर? और का? कौन वाला हर? अरे जौन खेतवा जोत जात बार धवन बा का? ना, हे वाला ना है। हम कही उहे करबा, काम ना करबा तो। ऐसा हबे की है, तबे तो माई चाहत बा ना माई। बिट्टी चो मार दे, हम मार दे, बताए ते ही, चिम चिम बोल बाटे। जिन बोल बिट्टी, ना दुबराए जाई, देखत ना यहू। बिटिया, बिटिया कहाँ बाटू? आवा तो, आवा। हाँ, का है बाबू? जा एक लोटा पानी लावा तो। हम पानी वानी लाओ, अपने पतोह से मंगाई ले। इतना काम करते ही हमार हाथ दुबराए जात बा, हम दुबराए गए ही। उ नाई काम करता, तू सब काम करता हूँ, है? अरे तोहका का पता, माई और हमका खटावत हन, बहुत दहेज लेत रहा ना, तू चला काम कर, हमसे ना करब। पतोहिए काम नाई करत बाटे? अरे ओ लरी एन हुकुम डलावत हन ही। अरे हमसे तो कहा काम बाबू, हम पूरा करी थी घरे के। हाँ, कहता ना, मायो इस पूछला, भैयो इस पूछला। और सबेरे से हम कामे पे निकले, तू सब काम करत रहत गऊ, हाँ? और का, कपड़ा धोएन, खाना बनाए, और का बोले, माई चावल ओवल बिनीन ही। बुलाओ अपने माई को, बुलाओ। हे माई, माई, हियाँ आवा। का हुआ है बिट्टी? ला पूछ ला माई से। कहो पतोही काम नाई करत बाटई है? का करत है? उ सिर्फ मलकियाना जतावत बस। हाँ। काम तू सब करत आत गऊ है? नहीं, तोका का लागत बा? ये महारानी नाई बनी यही है, नौकरानी बनी यही। अच्छा? बुलावा। और तू सब ओका नाई कह पाओ तू काम करे के? अरे हुकुम कहा करबे नहीं करत। हाँ। अब कहाँ के बेटा हुआ? बेटा हुआ वहीं कतऊ होए, कोहड़ा से डोलत होए। बुलावा। ए ससुर, पहाड़ एस बाटे, गोड़ मीजत हा तू चोंगा कतऊ के? हाँ भौजाई, ऐसे लगभग का होए आई है? दहेज लीन यहाँ बतावत है। दहेज मान लो रीति रिवाज है, दहेज लिहा जात है। दहेज लिए जाए, पैसा ना ले जाते हैं, आराम से सोवा। अगर दहेज न ले तो समाज बुराई हो जाते भाई, समाज दहेज ना पाए अपने बियाहे में बेटवा के। अब समाज बुराई नहीं होता रहा, ये गोड़ मीजत है इनसे। अरे तो पागल, हाथी एस बाटा है, जौन है ओका मार नहीं सकता। मार देबे, ओकर भाई, ओकर देखे पुलिस है, ओकर भाई बाप देखे कहा थे। हाँ, पुलिस तो बाटे, मान लो पुलिस है तो डरावा तू। अरे राम ना, ले जाए, झूठे ले जाए, खिलाई दे ही। अब हमारे बेटवा के बंद कर देही, तब दुबराई जाही, तब का करबा? रुको, हम बुलावत ही, है ना? बाबू, हे, तुहिन पूरा काम करा, ठीक है? तुहिन दहेज ले, हम कैसे ना? तो रुको, हम बुलावत ही। बोला। करे हे पतोहिया, कहाँ बाटी रे? खाए के कढ़ाइये सोवत होए। आई गई ले। का हुआ है बाबू? ई का हम सुनत बाटे है, हाँ? का? का सुनत है त जवन है अपने माई से काम करावत है, नंदी से काम करावत है, और अपने देवर से काम करावत है तई? कहाँ बाबू, हम दिन भर पूरा खटा दई आई है, ऐसे झूठ कहा रहन। अरे राम रे, गजब बाबू का गे, तू एकदम ऊ बन गए, नादान बन गए हो। हाँ? बाबू देखे के बाद नाच गिरावत हो चार चार पाती के। दिन भर हम घामे में खटत हई, ऐसे कौनो चीज, सब जन सोई गिरन, खाना बोलाए, ए पता न कहाँ घूमत रहने, माई, ओ, ए, सोई गए रहन सब जने। बाबू जानता है? हाँ? हमें खाना ना दे बाद भिनसर वैसे। करे के ताई काहे झूठ बोलता है? नाहीं बाबू, हम पूरा पूछे हैं, अबहिन घूम के आवत हैं। तै सारा काम की घरे के? और का, देखा, झाड़ू पोछा कुल लगाए हैं। कहे तू सब काहे झूठ बोलता गए तब? बाबू, अपने पतोह के ऊपर विश्वास बाटे, बिटिया और महतारी के ऊपर ना विश्वास। आई ना। देख ले बिटिया, इनकर देखा बोलब कैसे, पतोह के देख लेन त हमारे घोइरत का यहाँ? उ तो रोवत बाटे, रो रो बतावत बाटे हम काम किहे ही है। अच्छा, चार आंसू मौसे गिरा दे तब तो हम मौसे के मान लेबे। करे सही में तै काम नाहीं किहे बाटी है? बाबू, काम करे बाटी। बच्चा, हमसे झूठ बोलबू ना, जवन तमाचा मारब ना, गाल लाल हो जाता हर वहाँ। मारा, मारा तू। ऐसे फट से लगा देबे, सही हो जाबू। देख ले बाबू, देखा। देखा कैसे बुढ़ऊ, ज्यादा जिन बोला। लजात नहीं बुढ़ऊ के? नहीं, नहीं लजात ही। अब अब्बई मारे लागब तो ओका बच्चा गिराए के ही मारब ही, जान लेहू तू। केउ बचाए ना। हे, हे, तोने काहे के बताई बाबू, हमसे काम करा थी? बाबू देख ले, देख ले, अपने बता। काव कइ लेबी, काव कइ लेबी, तई का बताओ। हमार पापा पुलिस आए ना, उनसे जेल में डलवा दे। जा तो दवाई दे, देखी कैसे काव कइ ले तू, जा। दवाई तू, हाँ। डलवाऊ भाई। हाँ, दवाई दे। तू देखा। कहो बाबू। हाँ? अबहीं देखा असली रंग। हाँ। देखा हाँ? था? ना, ना, ये दवाई दे, पुलिस जेल में दिखाए थे हम, हऊ। हमार गोड़ पिरात बा, उठा पहिले। का करे उठी? कुर्सी पे बैठे। ओढ़िया कहा था, हट, एका उठाओ तू, है। हट ये। बैठ जा। हट। मुड़वा बैठ जा। हट ये। हमार गोड़ पिरात बा, समझा का, बस खड़ी यही। तै जा, जेका बुलाओ, कोई बुलाए लाओ, जा, जौन करे, कोई कह ले का। नाती मीज दे त काहन गोड़वा, उनकर गोड़वा पिरात माई। हाथ में, हाथ, हाथ में। अब आए तो हम से एक मीज दे, हट ये कहते मूड जिन खराब कर हमार। और दहेज ला। आओ, आओ, गटई दबाओ, आओ। भाई बचावा। हे। खुदे डरा दे हे। हे, हट जे, हे, हट जे, हट जे, कहते हमसे भाई उल्टा सीधा हो जाए ना, सही हो जाए, जौन रापट मार ना, सही हो जाए तहार। मारा तू, मारा रापट। अच्छा, केहू न मारे, तू महारानी जा। हाँ, हम जात हाँ, जा, वाला रह, जा। जात ही, अबे अपने पापा के लगे फोन लगावत ही। हाँ, जा लगावा, जा। का लगाई? हाँ, रुको, लगावत ही। तू जौन है ना बुढ़ऊ, तोको बतावत ही। आता बाबू के गटई दबा दे, निपुर जाता है। का कहता तू? कुछ ना। अच्छा, कुछ ना कहे ना, तू जा, जा आराम कर महारानी, जा। बड़ी दुष्ट पतोह बाटे है। जा, जा, तू सब काम जिन करा जा, ठीक बा? और गोरकी पतोह लावा, और गोरकी पतोह लावा तनी। कूदत रहा है, अब लेट गया है, जा लेके आवा। अरे ससुर, मोटकाऊ ज्यादा बोले नहीं, भाई, तोहन पचका देता है, भाग यहाँ से। ए, देख, हमारे बेटवा के डांटा जिन, बता देता ही ना, सही, मारा तो सही हो जाबा। चल, हट गया। पता ही का एकदम चूहा बन गया रहा है। हट गया, हट गया, तोहन हट। हर हट पतोह लाने हैं। आपन ही नहीं को, हाँ, हम जात है, जा। जा ससुर, जा, घर छोड़ के ना जाता ना, हाई है, कपारे चुरे आवत हमारे, दलिद्दर कतौ के। कोढ़ी सारे पैदा होई है ना, मतलब कोखी में बैठा हुआ रहे हैं। हेलो, हाँ बाबू, एनन बुढ़िया बुढ़ऊ बहुत हमें सतावत हन, कुल मिली खटावत हन, काऊ करी हम, आवा हमें लिया जा। अच्छा, टकीले के लगे लिया, लग जाई। अच्छा, हाँ बाबू, वकील के लगे। अच्छा, अब जात ही। का चेला, ई काव करता है? माखी मारता ही, देखा ना यहाँ का तू? हाँ, माछी मारे दिन हमार सब काई नहीं बे। हाँ, और का? जब केतना लड़ाई झगड़ा होत ना, न चोरी डकैती होत बा, न मारपीट होत बा, कौनो केस औते ही ना इने। और आई जात रहत, लहि जात रहा, दिन भरे में 1000-500 मिल जात रहा। तुहो पता न कौन वकीली वाला पढ़ाई करे यहाँ। अब पढ़ाई चाहे जवन कीन रहबा, अगर केस ना आए तो पढ़ाई तोहार बेकार बा। बात सही कहता, लागत हमें गाँव जाए पर देखे पर एकाध चेला चपाड़ी मिले ही तो लिए के आई। देखता कौनो मिल जाए, कौनो केस हो, छोटा मोट केस रहा तो का बड़ी बनाए दिया जात। हाँ, मारपीट झूठे लगा और का? चढ़ाई बढ़ाई के। तब पैसा ऐंठा जात। बात सही कहता वकील साहब। वकील जी, पालागी। खुश रहा, खुश रहा। वकील जी, हमारे ससुर वाले बहुत हमें से का खटावत हन, हमारे पापा भेजन तोरे लगे। अच्छा, मतलब दहेज वहेज लीन हन? हाँ, हमार पापा पुलिस रहेन। तार पापा पुलिस हन? हाँ। और सदियम दहेज वहेज लेहे रहेन? बहुत दहेज दे रहन और हमें इतना खटावत आत गएन। दहेज लेहन तबो खटावत हन? हाँ। तब तो बहुत बढ़िया केस बने। वकील साहब। हाँ। बड़ी पार्टी आई, जानत रहा है। हाँ, हाँ, समझत ही। हाँ, थोड़ा तब कुछ बनवा। बहुत बड़ी केस बन जाए, सबके जेल होइ जाए, तोहरे ससुरे वाले के जाए, जने बुढ़वा बुढ़िया, तोहार नंद उंद जितनी सब जेल कराई दी। हम तो ये सोचते ही रहे। चला ठीक है, तो खूब सतावा जाता है ने? हाँ। चला हम पे सुलह कइ देब कुल। सुलह कइ देबा? हाँ। नमो लिख दें। हाँ, नमो बता दे, हम लिख लेबै, याद होइ जात मेरे, खाली बताए दे बस। हमार नाम है, भुलाइ गए। चला, यस लिख दे। यस? हाँ। चला, यस तो हमरे याद ही रहे। वकील साहब। हाँ। अब्बे चले के बाद में चले के बा? अभी चले देखने? हाँ, अब्बे जाए के बा। अब्बे पूरा देख लेई, का हाल बा, वही हिसाब से केस बनाई देई। हाँ। अब सब ले चली जेल में, दहेज प्रथा लगाई देई, सब जेल में बंद हो जाए, खूब चक्की पीसे। चक्की नहीं, उनसे डंडा पीस। डंडा उनके सब पड़े, पुलिस वाले पिटही। हाँ। एको पुलिस बा तोरे संपर्क में? खटावत आज गए, इतना खटावत हन, कुछ बोला ही एको पुलिस उलिस तोरे संपर्क में बाटेन? और का, हमारे पापा खुद ही हैं। सही में? हाँ। तब तो और बढ़िया केस बन जाए। जब तोहरे पापा पुलिस ही हैं, कवन जरूरत है थाना जाए की? वो खुदे पूरा थाना लेके आई यहीं। उनका बताऊ कि नाहीं भाई? बोलेन है वकील के लगे जा। अच्छा, तब तो ठीक बा। चला, हम चलत ही, पूरा देख लेब, अपने पापा के बुलाई ले, पुलिस हैं, वही हिसाब से पूरा केस बनाई दे, जौने इतना खटाई जाए, इतना खटाई जाए सब वही जेलिए में कि उनका सब नानी माई याद आ जाए। साहब। हाँ। जल्दी चला, लावा। चल, लेके चला। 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 चला, आवा। ये है हमार घर, आवा। ये घर है? हाँ। ठीक बा। बुलावा फिर, के के रहें सतावत रहें, बुलावा सबके। आवा हो बुढ़ऊ बुढ़िया। आवा हो। बुलाइए जल्दी। ला, ये आ गयन बुढ़वा हमार। के आ भैया? हम वकील साहब है। करे हे, केस वकील लिए क्या यही तई? और हमें काम करावा और मारा। ऐसी काम करावत रहा? नाही वकील साहब, कहाँ काम हमसे करावत हैं? नाही, सतावत रहा, गई रहे मेरे लगे, बताई नहीं है, हम आए यही। ओ बच्चे, इधर चलो थोड़ा। करे तो इतना मनबर भाई, वकील वकील बुला के लावत है घरे। हमार पापा के लगे फोन लगाए, हमार पापा बोले ने वकील के लगे जा, हम वकील के लगे गए। नाम बताओ अपना। नाम का बा वकील साहब? अच्छा, ससुर हो इनके ना? हाँ। लिखे। हाँ। ससुर इनकर, हाँ। अब बुलाओ, सास को आएंगे, बुलाओ उनको। ए बूढ़ा! बूढ़ा बाटू हो! हाँ, बोला, का हुआ है? ये आ गए हमारे किस मनई अपने घर आई है? इनकी सास हो? हाँ। इसको सताती हो? सताई थे? वकील है ना, आराम से बोला। अरे, ये कहाँ उल्टा केस चलाई लिया भैया? लिखो, सासू का भी लिखो, ये भी सताती है। ठीक है, अरे वकील साहब, ये सब गलत इल्जाम लगावत बाटा, ये कौनो सतावन आ जाता है ये का? वो जो कहेगी वही माना जाएगा, तुम्हारा कुछ नहीं सुना जाएगा। चलो, और कौन है? साहब, हमसे खुदे काम कइ के ओकर दारे खाना पानी देत है, तो कहाँ केस कहत है? वो जो कहेगी वही माना जाएगा, वो सही बोल रही है। अरे, ऐसे तो पता चलो, और बुलाओ, और कौन है, कौन सताता है? चटकैलियन कहाँ गए? बुलाओ, सब बुलाओ, कौन कौन सताता है? कहू नहीं, देख लिए। देख लिए। ए बिट्टी, हियाँ आवा। अपने बिट्टी बहिनी के बुलावा जल्दी जल्दी। कहाँ गई? लागत खेलत ही साहेब लड़के। का हुआ है माई? अरे देखा त उल्टा केस लेके आई यहीं। भीख उख मांगे वाले आए इनका? अरे नहीं पगला। ए बच्ची, भीख मांगने वाला लग रहा हूँ तुम लोगों को? कहीं कहाँ गई? का भा, पहले बताओ, एकदम हाराट बनी हो। तार ससुर यहीं बैठे हैं, अंदर मुड़वा ढाकी ले। ना ढाका। ये कौन है? तुम्हारी नंद है? ए लड़की, ये तुम्हारी नंद है? हाँ। ये भी सताती है? और क्या, ये और ही ज्यादा सताती है। इसका भी नाम लिखो, लिखो नंद का भी। हाँ, वकील साहब, लिखे तो हैं। एक ही नंद है कि और हैं? और एक है। उसको बुलाओ। ए बिट्टी, कहाँ गई बिट्टी? वकील साहब, सारा झूठा केस लगावत है ये। बुलाओ, बुलाओ। भैंस गया। का हुआ है रे? ज्यादा बोलबी तै? ये देखो, ये तेज बोल रही है, जरूर सताई होगी। इसका भी नाम लिखो। अरे साहब, ओकर बोले के आदत है, उ सनकी आदत अबे सबके दवाई होई है, सबकी दवा। ई मामा हन का? अरे पगला, मामा मामी ये क्यों ना आई है, जब मामा के चर्चा करता हुआ। सब के है? अभी पता चल जाएगा हम मैं कौन हूँ, सब पता चलेगा। और कोई है जो सताता है? हाँ, एक मोटा हाथी है। उसको बुलाओ। हाँ। कहाँ गए ना माई? हम का जानी? हम का जानी? अच्छा, तू माई नहीं, बूढ़ा का हाथी, चला। देख ले कैसे बोलत है साहेब। अरे तो उसकी बूढ़ा हो, बूढ़ा का नहीं कहेगा तो क्या बोलेगी? अरे तू कहाँ है, जनगणना होत कहाँ है? हाँ, जनगणना, तोहरे जनगणना होत बा। तो ये कौन लिखाई है? ये कौन है? इसका भी नाम लिखना है। कौन है? ये उसी से पूछो कौन है। क्या लगता है तुम्हारा? का बाबूजी? क्या भौजी करता है? नमो हमार ना लिखा है जनगणना। ये देवर है? हाँ, मेरे देवर है। ये भी सताता है? ये भी सताते हैं। इसका भी लिखो। उल्टा केस कराई आई है, उल्टा केस। नहीं साहब, हम कुछ ना करते। चुप रहा ससुर, मारा बाएं दो कंटा पे इसकिन, ठीक है? एक, दो, तीन, चार, पाँच, छह लोग, कई लोग हुए? एक, दो, तीन, चार, पाँच। हे बुढ़ऊ, पढ़े ना यहाँ। पाँच लोग हुए। हाँ। कहा तो इतना जो चमचुआ है। चमचा है, वकील है। वकील साहब जानता है, इन्हन कुल जुर्म करता नहीं लड़की के ऊपर, ठीक है? सब बड़ी बड़ी धारा लगाओ, बड़ी बड़ी धारा लगाओ सबको। हम हाथ जोड़ता ही, एक कुल छोड़ दे जाना। इन्हन के एक एक धारा ऐसे लगाओ ना, पूरा धारा जितना हो संविधान में ना, कुल धारा लगाओ। और का? और इन्हन काला पानी में लेके चला है। काला पानी, लाल पानी, पीले पानी, सब ले चलेंगे इसको हम। अरे साहब। सबको। हाँ? ये का होता? अरे ससुर, जनगणना है कराओ, नाम लिखवाए दिए, पागल सारे केस करत बाटे ही है। बताया ना हम का किया। अब सबके ऊपर केस होगा, इसको सताते हो। वकील साहब। दहेज प्रथा सबके ऊपर लगेगी। हे, ज्यादा बोलो नहीं। दहेज प्रथा का केस। इनकर घर के ना आई ही, हम गाँव में से आई ही। हे, गाँव में से आई ही। हे, दोनों मिले हमरे घरे क हिन। नंद ही ना दोनों? हाँ। नंद बहुत सतावत हिन, इनके दोनों के ऊपर और एक एक केस लगाओ। हे बाबू साहेब। हाँ? हम समझ नहीं पाई। ए पगली, चुप। के है? चुप रहो। ए, बोलता का हम कुछ हो? बुड्ढे, तू बता। देखा वकील साहब, जानता है, ये जितना आरोप लगावत है ना, सरासर झूठ है। ये सारा काम बूढ़ा करत हिन, हमार दोनों बिटिया करत बाटिन ही, और हमार बेटवा करत बाटा ही है। हाँ। ये खाली मौजत हिन, जाना। ये तो ऐसे बोलने से कुछ नहीं होगा, चल के कोर्ट में साबित करना होगा। ये सताती है, कौन सताता है? वकील साहब। वो अकेले है घर में, तुम पूरे परिवार के साथ हो, वो अकेले कैसे सता लेगी सबको? अरे वकील साहब, तू समझत नाहीं है, ओकर बाप पुलिस में हमेशा धमकी देते, तो कैसे उठवाए देबे, दगवाए देबे, वही बिना हमसे डरात रही थे हमेशा। उसका बाप पुलिस है, दहेज दिया होगा, दहेज लियो क्या? दहेज लियो ना? अरे तो साहेब, हाँ। देखा तो हमार बेटवा सरकारी नौकरी करत बा। सरकारी नौकरी करता है, दहेज उसने क्यों लिया? उसका भी लिखो। हाँ, ठीक है। अरे इनकर बाप खुद दहेज देहेन हा। चुप रहा। वकील साहब। इतना कोई पागल है, अपने आप दे देगा? चुप रहो, चुप रहो। वकील साहब, जौन धारा लगावा ना, जौने ऐसे जेल में चक्की पीस। अरे हम सड़ाई देब, तू टेंशन नहीं ला। एकदम वहीं सड़ जाएंगे जेल में। वकील साहब, चला अब। अरे जा। चलो, सबके ऊपर लगा दिए, अब बढ़िया केस लगाएंगे, ये लोग चलेंगे जेल कल। ना, हमार जिन, हम गाँव में से आई, यही कहा था ना, मरचा मांगे आ रहे। ऐसे नहीं माना जाएगा, वहाँ चलना होगा, सब साबित करना होगा। वकील साहब। हाँ। गाँव वाले जो नहीं ना, नौ सौ जेल बना बा, चला। हे देखा है, हमरा लाल से मरचा मांगे यार, मरचा हम गाँव में कही। मरचा मांगा चाहे नमक मांगा, सब पकड़ा बा अब, सबके नाम लिख उठा बा। वकील। हाँ। कहा था मुर्गवा जोन कहत रहा, मुर्गवा कहाँ है? इन्हें मनाई है कुल आई गए। यही मुर्गा कही है। अच्छा। चला तब आवा। हम गाँव में से आई है। अब कल पता चले सबको। पतोहू, तू वकील लायक ना बहुत गलत काम किहू है। का गलत काम के है? तो कैसे करे के चाही जो उन्हें सब फंसवाए देहू है दहेज प्रथा में? और का? हे, हे मटका हे, चढ़ जाए कपरवा, का लगा खड़ी हो, चढ़ जाए एकदम। चढ़ जाए? हाँ, चढ़ अच्छा जाए। हे, हम ई कहत हई, जाए के वकील से सुलह करवाई ले। तोहका दारे खाना पानी हम देत हई, तू ऐसन काम कई दू, हाँ? ऐसन काम के, देखा कैसे मारे दौड़े रहन बुढ़ऊ। अच्छा ठीक बाटे पतोहू, जानता हूँ अब तोहका मारब वारब ना, हमार तोहार लड़के एको जन है, एको जन है लड़के हमार अगर तोहका छुई दे बताऊ, और काम धाम ना नहीं से करिहे, तू खाली बैठ के सो, जवन ई केस ओस के है बाटू ना, एका वापस कर, ठीक बा? हाँ। कहो बाबू। हाँ? अगर कहीं भौजी ने, हाँ। इनका हम सजो सबेरवा दुनो गोड़ो मुड़ो दाबे। हाँ, ठीक बाटे है। भाई, हमार नामो कटवा। सही कहा था। हाँ, हाँ, पतोहू तू फोन लगाई ना, बहने वकील के समझाई दे, जो ना केस वापस करे, केस ओस जिन करे, ठीक बा? ठीक है, ओ गुस्सा तहीं देख ला। गुस्सा जी ना बा, केस लगा तो हम जेल में जाबू। मुंह बनाओ तो हूँ ना। नहीं, जाए दे, जाए दे, जाए दे, जाए दे। नहीं, नहीं बाबू, नहीं, नहीं, नहीं। इनका नाम जिन कटवाऊ ना। नहीं, हाँ। नहीं। तो तब का गुस्सा तही है? तू ना। ए, हे भौजी, हे, इनका नाम जिन कटाऊ ना। हाँ, ठीक है, ये हमरे पर गुस्सा तही है। हे, चला तू सब अंदर जा, जा, जा। नहीं बाबू, हमार नाम जिन कटा। हाँ, हाँ, चल ठीक बा, तोहार नाम ना कटे, जा, जा। चला जा, जा अंदर जा। अच्छा, जाता है, अब ओका कह दू, ओका हाँ, कह दे भाई। हाँ, फोन लगा के कह दू, चला। जा पतोहू फोन लगा के समझाए ना। हाँ, जय ठीक बाबू। है। जा ससुर, यहाँ बैठबा कपारो हमरे, पगलेट कतहूँ के। जवान पतोह मिली बाटे ही राछत कतहूँ के, काउ बताई हम, फंसाए दे उल्टा सीधा केसे में। हेलो। हाँ, बोलो। हाँ वकील जी, हमरे बूढ़ा पूरा घरे वाले कहत हन ना। कहत हन, गोड़े हाथे गिरत है तोरे, कैंसिल करवाए दे, हम ना करवाउब लेकिन। कहत हन अपना सताउब? हाँ, कहत हन अब सताउब बताउब ना, कैंसिल करवाए दे, हम कैंसिल वैंसिल ना करब, ना करे, बिहाने नोटिस भेजा तू। हाँ, ठीक है, हम कल सब नाम नोटिस भेज देंगे। कल ही भेजा नोटिस, लेकिन बूढ़ा के पता ना चले के चाहिए। पता जब घरे पहुँच जाए नोटिस तब पता चले। हाँ भाई, चला रखा था ही, चला बाद में बताऊ भाई। हाँ, ठीक है, रखो।